है जरूरी है सही। ए माई हे, अरे मन मोरे चिता भुसौले, तनी देख सुन के बहारा करो। या देखो, देखो सब टुपकी है। सोचन कि मने इतने दिन बाद आई तो हंसाए के सब जने गावे लागेन कि मने अब जिंदा रहे का, सबका हंसावे के लिए अब मुलाकात बहुत जरूरी होइ गए कि आवा करी। बैठे बैठे गाना भंग डार दी, हरदम ऐबवे निकारे। का बरबराती हो? मने कोनो बेजा कहन का? देख सुन के तो नाई बाहर टाई पौती, ऊपर ही धूर उड़ाए रहती हो हमरे। एक तो सुतारे झाड़ू बहाड़ू करे के ढंगे नाई है, कहूँ यहाँ तनी भर खोदियार दी है, कहूँ वहाँ खोदियार दी है, और जब दोहरियाई हम तो झउआ भर कूड़ा करकट निकरत है। मने अम्मा जही बहारे टारे तही कहबू, एक तो कुलवर सुरती खाए खाए तुके रहती हो, तब तो हम नाई टोकई तुहैं। अपनो हमरे घर जवान जुआनी रही होबू तो ऐसे बहारत रही होबू। जे सुतारे बहारे टारे रहती जवानी महिया तही टोकथी पतोहे का, और जे सुतारे खुदे नहीं बहारे टारे रहती ते का पतोहे टोकई है। अरे बाप हो, अरे दादा, बहुत जोर अम्मा हमार पेट छूटे जात है। ओ देखो, अरे हन्ने माई देखो कितना आफत लइके आई। का भला ललका जीजी? अरे का भय का, इतना नारी है, इहो नहीं समझती हो तू। मने हजनिया ये लोटा उठा ही छतरी ताने ही, तो कुछ अड्डे बड्डा है। हाँ तो अम्मा बुझबू काहे नहीं? अरे बुझे लाल बुझक्कड़, बुझे ना कोई, तू ही बुझबे करबू। तू ना बुझबू तो का दखिनहा बुझिया? पूरा हो ललका जीजी, हम बुझन नहीं। आ तुहसे तो कुछ खुल के कहो तब तू जानी पावली, बूढ़ा समझ गई, तू नहीं समझ पाई। जात है, हमार पेट पिरात है, बहरा। अरे हे प्रताप एक धेरिया, ये हजुन नाक कटावे हमार जायो ना सिवाने, तू बताई दिया थई। जाए के एक आध घंटा अंगाई लियो, जब साँझ होई त जायो। अरे हो लियो, मने इहो कुल कहूँ अंगावे वाला चीज हुआ दादा, मने हमरे बूढ़ा देखा सब है। मने कौनो बेजा कही था का, वहीं जाओ देख लो, सदानंद वंद का पतुआ बाटी, मने वो खड़ियारे वाली पतुआ ही, भुजौला वाली पतुआ ही, वो कुल बहरा ना निकलती, चाहे कितना लाग रहे हैं, बैठी रहा करती, जब अनिहर है जाती कि तो एकदम भिनोखा है। देखा तेरे दखिनहिया, हाँ? बताइए हमें हमार कवन गलती है रे, इहो कुल कोनो अंगमे वाला चीज हो, रोके वाला? अरे यही कुल के डर के मारा तो हम भरपेट खाई तो नहीं। अम्मा हो, करे का हुआ तो हमरे लोग का कोनो व्यवस्था कई दियो। और ये अंगमे अंगमे ट्रेनिंग ना दियल करो कि अंगाई लियो। इहो कुल नाई के अंगाई पाई। अरे हमरे लोग अपने जमाना में पतोह बन के आए रहन। केतनो पेट पिराए, ऐसे अंगहे रहा जात रहा। जब अनिहार हुए तब जावा जाओ कि तब वह पछलहरक भिना खाए। हुआ त फिन हखा सूर्य का पह फाटत, जाई बहरा भीतर होई आवा करी, कुकुर कौआ नाहीं देख पावत रहा, मनई बतिये छोड़ो। हे ललका जीजी, हम तो बाऊ कही था ना, जाओ वहीं कहूँ बैठ लो अगवारे पिछवारे, बूढ़ा बहाए दी है। हम बाऊ जात हई अम्मा, आज तहारी एक ना सुनब, हमरे अंगवा उंगवा भरे ताप नाहीं है दादा, ओका कुल अंगो तो कहत रकम रकम का बीमारी फैलत है। वैसे लूह बरसत है, इतना हम छाता लेके पानी के जाए पड़त है, उम्मी अरे कन्युआ घाम है कि पूछऊ ना। अरे तो का माई, देहिया में हेसी बान्हि के चलबू का? हेसी बान्हे लियो देहिया में, देहिया जुड़े रहे, ठंडा है हरदम। सिवाने कोर जायो ना, बस हम इतने कहि दिहन। अरे बापू, अब नाहीं रोके के मार का है, मने सिवान का करे बनावा है? सिवान में ना जा तो का तू बनवाए हो कहूँ संडास से? हम जात है दादा, हम केहू कहम नाहीं आई। वैसे इतना करियर घाम बा निकरो तो झुलसी जाओ। देख लियो हमरे घर में के सब अपने मन का होए लाग। ओ का अम्मा, का है? कवन चीज अपने मन का होए लाग? जवन चीज तक कबो नाहीं करे रहे बड़की पतोहिया, तवन चीज अब हमरे घर में होत है। ओ लिया, कहो बड़की जीजी, मने दादा तब तू कैसे जियत ही रह्यो, जब वो कर्म करते नाहीं रह्यो? अरे तो ई कवन बुझौली बुझाए जात है, हम समझन नाहीं कुछ। अरे बड़की पतोहिया जैसा बहरा भीतर रहे, त कहाँ कबो दिन में उठे बैठे रहे कहूँ, हाँ? कहत रहे नंगाई रहो तो अंगाई रहत रहे। वहाँ वो जुल्फाहा गई अपने मन का सिवाने। अब एतनी बड़ा मनई छतरी तान के गई लोटम पानी लइका। अरे बेसरमाई खद पार कई दी अपने मन का जुल्फाहा होई गई। अब आजू के तारीख से जुल्फाहा हमरे चित से निकल गई। अच्छा बड़की जीजी, तू ही बताओ ही, का तू बतैबू? तू ही तो घर और बिगाड़े रहू। जौन जौन तुहसे अम्मा कहती गई, तैसे तैसे तू करती गई। मने बताओ दादा, इहो कुल के वांगा था और के रहा था, जवन जवन चीज तू कई डारत रही हो बूढ़ा कहे। अब बताओ बड़की जीजी, ललका जीजी अगर छतरी ना तान के जाए, तो वहीं मर जाए, लूह लाग जाए, हाँ? और अपन लोटा महिया पानी लई गए ही, वक्त परी तो अपन, जनते ही हो, फरिया सोया सोई नहीं हो, ना कि रहियम लोहास के मरे लागे प्यास के तो पी ली है वक्त पर। अनास तोहरे तो और अकिल ना है, मने बताओ टटिया लोटा के रहियम पानी पिए लागी। और रही बात जवन कहती हो तू ही घरा बिगाड़े रहो, हम का बिगाड़े रहन, जैसा चला जात रहा तैसा चलत रहन। हमरे लोग का जमाना ऐसे रहा कि सास वास कुछ कहे तो ओका माने पड़े। हाँ, चाहे गैस कस के हमसे मरिन जाओ। रहाई दियो ना, ललकी चली गई सिवाने तो ओकरे तरफ से हम तुमसे माफी मांगी था। अब अम्मा देखो, पाना अंगुरिया बराबर नाई हुआ तो सबके मान का नाई है कि अंगई लई जाई के रोक लई जाई हो कुल। इहो कुल रोके वोके का प्रैक्टिस करे के पड़त है। अरे वो मरे जाए अपने मन का भाई जौन जुल्फाहा ना डोली जाई यहाँ से, हम ना हमारा और पितको बाढ़ी देख देख कुल। आवे जुल्फाहा नहीं हरे फोन उनके माई बिना शिकायत करे ना आई रहा। कान का सिखाए पढ़ा के हमरे घरे वरना पठाई ही। अरे बड़की जीजी, हैया देखो कान पकड़ी था दादा, हम तो जब कबो हमार उ कुल उमीर समय के हिसाब से समय आई, तो हम ये हमेर के अपने पतोह के साथे नाई करब जैसे बूढ़ा करत ही। आ दादा, टट्टियो फराकत बहराऊ भीतर रोके रहो ना जाओ। कब गई से ललकी रे? हे बड़की जीजी, ललका जीजी जाए तो बहुत देर होई, अब तक उन्हें लौटी आवे के रहा। कहूँ ऐसन तो नाई है रिया कि अगर मियम करो कहूँ ना डस लिहे हुआ, कहत है शायद गहुअनवा ई बौरान रहत हा। अहिरे मोरे मैया, फुरै बड़की जीजी, हम तो आज सुनेन है ई बात। काहे मने अब गर्मिया में बौरान नाहीं रहत हा ना, जूड़ हेरत हा। या सामने परत का डस लियत हा। हे बड़की जीजी, अगर आधा घंटा और ना लौट के आवे तो चलो चली हेरे। तब और का, त हमहू सोची, आधा घंटा और ना आवे ललकनी तो चलो दादा हेरे। अरे हमरे लोग का बूढ़ा जवान ना कराए डारा तवन दादा, एक ठो सुतार इन्हें लैटरिन घरो में बनवा ना लिया चाही। तब वो है सरकरिया भरोसा करे रही, एको महीना ना आइला भटभुटी गऊ। अबहीं तू बहारी नाई भय रही का? अरे बड़की जीजी, बाहर तय टारत रहन, तो हमहू तो चार ठी बोली सुनाई बूढ़ा। तो झट से बाहर के कुचरी बढ़नी खाली करा, हम अपन कोठरी बाहरे का तीन रोज से हम वहाँ कुचरी बढ़नी नाई छोड़े है। ठीक है बड़की जीजी, चला तब बाहर के हम आई तब बताई दिया। हाँ तो तनी जल्दी करो। हाँ, हाँ बड़की जीजी। बढ़िया है, मने अपना यह घर का बड़ी चढ़ी पतोह रही है, इन्हें कही सुनी के बूढ़ा से लैटरिन रूम बनवा ना लिया करा। कम्मा ना ही हमरे बड़की जीजू बड़ी कलाकार ही हैं, नहीं तो। अरे माई हो, अरे दादा रे, अरे बपई हो, लूह लाग गे रे माई रे। मुड़वा उड़वा पाटत, जौन पनिया रहा कुल पी के सोखि ढार्यान, सूखा परि गा लोटवा में। अरे दादा, ई रिया चुन्ना काटत है, देहिया भर खजुआत है, ठौरे ठौरे जगह जगह रे बपई रे। अरे दादा, ई रिया एतना घमवा है रे दादा। जौने गाँव माई दादा बियाह कइ दिन की एक्को पेड़ पल्लव नाई है, जो हइयो है तो दूसरे गाँव मा। अरे दादा, ई रे, अरे बपई हो, खौखई बरा है रे माई रे, मर जाब रे दादा, रे दादा, हिम्मत ये ना होत घर तक चली जाई, नटिया सुखात है, पनियो नाई रही गा लोटवा में। आय दादैया, भयन बेहोश। अरे मोरे मैया, करे दखिनहिया, जवन सोचा के तौने होई गरिया। अरे हे हमारे बड़की जीजी, एक्कह बुन्ना पनिया नाय लोटवा महिया बाय। लागत है धोवे के बजाय पी लिही। अरे तो नासवा तुहीं अकिल लगाओ कि रहिया मावता पियास गए हुई है, तो पहले पी के मनई जान बचाई कि धोई सूझी। वही बूढ़े कुल लागे। ललकी, हे ललकी, ललकी। का करी दादा, एक्को बुन्ना पनिया ना है कि एकरे ऊपर छिड़क दी हुआ सा आई जाए। हे जीजी, सरम परम पर नाई डसे, अगर सरम पर डसे होत ना तो देहिया नीला होई जात। हमें लागत है पियासन मर गई, लूह लाग गए। हे, हे दखिनहिया, अरे अब आओ देख ना ताव रे, लइके चल घरे। अरे तो कैसा लइ चला जाए, घिर्राई के? अरे काहे घिर्राई लइ जाए, लाद के लइ चला और का? तब चलो जीजी, देर ना करो, चल लइके मजे मजे घुसुक गया। हाँ, हाँ, बड़की जीजी, तू थामे रहो कस के। आवा, हम थामे है। हे करुणा निधान रउआ जगत के दाता है, श्री भगवान रउआ जगत के दाता है। अरे, अरे, ई का भरे पतोहिया, अरे, ए का ललकनी का का होई गे रे? ई का तोन्हरे मुँह बनाए हो रे? अम्मा हो जवन चाहत रहू तवन होई गे, ललकनी को चेतना है। जतौ हमरे तीनों जनी जोड़ी बिचड़ाई त जवन नाई तवन कई डारब। अरे आखिर तुम्हें कहाँ से उठा के लावती हो एका? खेतवा लंगिया जहाँ गए रही, बाहर भीतर बैठा और कहाँ से लइका आई तो वहीं बेहोश पड़ी रही। अरे तो माई लोग एतना कवन डराए वाली बात है। अरे या दतुली, दतुली रे, दतुली, अरे तनिक एक लोटा पानी लाओ रे। और का, सब हाल चाल अच्छा है? बहुत मस्त सबके लागत रहा, लेकिन आप लोग के आशीर्वाद से जानो तब तबीयत ठीक है। यार वीडियो आई, बहुत मोहात रहन, आप लोग बहुत मोहात रहे, कमेंट खूब आवत रहा। या मना कहता इसे आप लोग के ओरिया ताकी और केहू ना ताकी। अरे माई तनिक भरे हुआ ताक लो पहले। का रे अम्मा तनी तमीज से बोलता हमार माई होस कि हम तोरे। अरे ये ललका भौजी का होई गए? वह तो कही था तनिक हुआ ताको माई, बेहोश ही। गरही बहरा भीतर सिवाने जबरदस्ती। जा छिड़क ऊपरा पनिया। ये हले हो, देख ले भाई आलू, देखो पानी छिट्टा मरवाए ना, होश में आई गई। उतार रे दखिनहिया, खड़िया। देखो जब बेहोश हो, ऐसा पानी छिट्टा मार दे, होश होई जा, हमें जा सिवाने। जब एक नाई गोड़ी निकाल दी, अब हमें जा, हम नाई बनवाई संडासे।